ओ ललका जिज्जी, अरे गजब सकल है दादा लड़किया का, एसे नीक तो हमरे लोग है। सही कहत है दखिनहिया, हमरे लोग तो सुंदर लागित है। ए जिज्जी गजब बा। ए चुप रहो, भली बा जैसे नरदावा है वैसे ही होही। सही। इहे हुए देख लो सब जने, बिटिया हमार बहुत सुशील, सुंदर और संस्कारी बाय। सुंदरता मा तो कौनो कमी नाई है, काम धाम जैसा मशीन करत ही। का कहत है रे नरदहवा, पसंद ही? चुप रह, चुप रह बड़की माई, अबहीं पूछब पछोरब कुछु। देख ले भैया, बिटियावा हमार जौन सुंदर सुंदर रोटी पोवत ही कि तमाशा। कै तक पढ़े हू हो? यक्को तकुल नाई पढ़े ही, बकिर तो नाव लिखा जानी था हो। काहे, तोहरे बप्पा जब गए रहे बियाहवा देखा हमरे यहाँ बरदेखुआ बन के, तब तो कहत रहे पढ़ लिए थी, कलमी से लिखा जाना थी। तो करिया दहिजरक पुतवा, करेठवा भुजाइटवा, ई बता कलमी से ना लिखब तब कत से लिखब, या लाठी से? ये जीजी तो गरियावत ही नरदहवा का। दादा वही गजब जोड़ी लागे जात रे। अरे जीजी देख लियो तो रोटी नाई सरकी। ये बहिनी कहो ना पूरा खानदान वैसा है। हम तो सोची थे ढेर लड़कवा ना पूछे, आप लोग पूछा जा बिटियावा से हमरे। काहे हो, काहे ना लड़कवा ढेर पूछे? बियाहवा हमार होए का तोहरे बिटियावा से, उनके लोग का नाई। हे बढ़िया गाना गाए बजाए ले लू हो। तब और का, ऐसन कौनो करम नाई बाकी है जौन ना करे होई। गायो लेथे, बजायो लेथे। बजायो लेथियो? उ का बजाए लेथियो? अरे दहिजर पुतवा ढोलियो बजा गाय लेत है, समझत तो कुछ नाई है ता। वैसे देखाते हो जौन टेरनवा रेनवा मा गावैली। तू बहुत नीक देखात हो। आ छोड़ो बच्चा, अच्छा ई बताओ, गुण-ढंग है, बढ़िया से सिलाई उलाई जानत हियो? हाँ, सिए फारे जानत हियो? यह हमार बप्पा या अम्मा है, पूछो चाहे, हमरे बहुत शौक है सिलाई कढ़ाई सिखाए का। एक रोज कहन बप्पा से कि ला तहार साइकिलिया लेके जाई चौराहवा पर और सीखी सिलैया, तो तीन चार ठो गुंडा पीछे लाग गए, तब से छोड़ दिहन। कहन वही सिलाई कढ़ाई कुछ नहीं सीखब। ए मोई मैया बड़ी सुंदर ही। गुंडो लागत रहे पीछवा। तो बिटिया पढ़े लिखे है थोर थार? लागत है थोर थार, तू बहिरो ही का? हे जबनिया संभारी के बोलो, काहे तू कहत हू सबका? उनके लोग बड़की माई लागे, हमरे गाँव कहूँ तीनों जनी। तो उन्हीं लोग से कही था, हे तीनों जनी तू आप, ई बताओ तू आप तीनों जनी सुने नाई रही जब लड़कवा से कहन है कि लिखे जानी था, तो वसे अगवा काहे नाई पढ़ियो? सीधी सी बात, का छिपावे खा, स्कूल रहा गाँव से दूर, और वहूँ एक रोज पढ़े के कोशिश करेन कि लाओ साइकिल से जाई, तो वहूँ गुंडा लाग गए रहे। जैसे स्कूल से छुट्टी हो, चार लड़के रोज पिछुआएंगे। हाँ, यही कुल के नाते बिटियो के नाई पढ़ाएन फिर आगे। अब देखो घर मा है तो सुरक्षित है। तो चलो अच्छी बात है, कम से कम सुरक्षित अपने बिटियो को हम करती बचाए रहो तोहरे लोग। सुनाओ हो एक ठो गाना कौनो बढ़िया, देखी गाय लेथू। अच्छा तू तो कहत हू गाय बजाए लेत है। सुनाई दी रे दादा। सुनाई दे बिटिया, सुनाई दे, कौनो चीज मा पीछे ना रहे, नहीं बिहवा नाई होई। सुनाओ, सुनाओ। हे नैहर में हे गोरी, कुछ कैले रहियो कि ना? हे प्यार मोहब्बत का बतिया बतियौले रहियो कि ना? हे जियरा के कसम सच बोला तानी। हे बाकी एक बेरी, हे बाकी एक बेरी गंगा नहैले बानी। तो हम नाई करब बियाह तोहरे बिटिया से। यहू काहे बाऊ, का होई गए? का होई गए भैया, काहे नहीं हमरे बिटिया से बियाहवा करबो, इतना बढ़िया गाइस। सुनियो जीजी लोग गनवा, दादा निहाई थी, प्रहुरिया सुन लिए बस अब। मने तोहरे बिटिया के सुतार गाना नाई आवत है, इनका ई कुल गाना सुनी के तो कुछ दाल मा काला देखात है। भाग दहिजरक पूत, जब तय गाना के ऊपर आई गए तो सही सही मा केतना सक्का बे हमरे ऊपर लौड़े पर है, तोसे बियाहवे नहीं करब। पप्पा रे, ना करिए से बियाह हमार। अरे, ई दहिजरक पुतवा बियाह के बाद और हमरे ऊपर सक्का आई। इतना बढ़िया बार वार कटाई के दहिजरक पुतवा करती आयन। बड़ा बढ़िया बार कटाई हो, चिरैया से उठा है। उससे बढ़िया तो हम कटा के बैठा है, यो यो होनी सिंगा। दहिजरक पुतवा ललात है। अरे बाऊ, गाना के ऊपर काहे चला गए? गाना तो एक से एक बना है, तो हमार बिटिया वैसे ही का? सुतार होती तो सुतार गाना गौती। हे बाऊ, हमरे बिटियावा का कुछ कहेव ना, जौने नाते हमार बिटिया सिलाई कढ़ाई नाई सीखिस, पढ़िस लिखिस नाई, आज नीक रहल तब्बे। बोल लो बाऊ, जे पढ़त लिखत ते बेकार रहत है। अरे पढ़ी लिखी बिटियन का जा कुछ कहि के देखो ना, लतिया दिही त कहब का? हाँ, तहर बिटिया जब पढ़बे नहीं किस त का जाने ओकर हाल। अरे हम कुल बिटिहनियन का नाई कही थे कुछ, तोहरे लोग ढेरे समझत हो। ए जीजी ना बोलो ढेर बिटिया बस, चार अक्षर पढ़े होती तो ऐसे बोलती। पूछे दियो ललका जीजी, जौन जौन पूछे खुआए, पूछे से ना रोको जानियो, बिटिया देखे आई। अच्छा चलो अपन नाव बताओ, का नाव है तहार? कुछ ना पूछो नाव गाँव हो, बड़ा सुतार है इनके। हमारा नाव है कोयली देवी। तोहरे लोग का का नाव है? हमरे लोग का ललका दखिनहा बड़की जिज्जी। तब चलो ठीक है, जैसे हम तैसे तोहरे लोग। हे, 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 अपने से तुलना ना करो, जमीन आसमान का फर्क है। हे, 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 चिपाई मार के जहाँ बैठा है वहीं बैठा रहे, हम नए जमाना को, इनके लोग पुराने जमाना को, कैसे वैसे ही। जीजी, ऐसन बिटिया तो कब्बो न देखा गए। कहो ना दादा। कि तू कपड़वा कहाँ से मंगाई लिए रही हो? केथू लायक नहीं लागत हो पहिन के। ओ देख रिया बप्पा, इतना बढ़िया समीज सलवार फराकदार पहिने है, कहत है लड़कवा नीके नहीं है। हीरोइन मेर एक ओर साइट बार निकाल के खड़ी है और दहिजरू को पूत तोहरिया ढंगे नहीं है बिटिया देखे के। कुल तो कुले है, बियाहे का कारड वारड छपाई जाई तो कोयली देवी कैसे लिखावे? काहे? लड़कवा का नौवा सुनी था नरदाहे है। नरदहवा से तो नीका है कोयली नाव। कोयला अपने औकात मा रहो, काहे नरदहवा कहत हो? बाऊ, लड़की देखे आहो कि झगड़ा करे, पहिले ही बताई दियो। हमार माथा धीरे धीरे टनकत है। हमें तो नाहीं बर्दाश्त है। हाँ बताओ, मने बाजत है या हमरे बिटिया से। काहे दे रे बप्पा, एकरे दहिजर पुतवा के करमवा मा हम लिखले नाई है। जवन मेर हम काम करी थे, तनी घरी पढ़िया लिखा धई दी थे, दहिजर पुत लागत है तोहरे नसीब मा हइये नाई है हो। ऊ कौन काम तू तनी घरी मा कई के देखाई दो तनी, चलो। ई बनावटी पैंट बुशर्ट पहिन के जौन हीरो बना है, बम्बई मा ठुआरी आवत है। और यह साइड छक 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 हंसिया वाला के काटी थे, कंबाइन का काटी उतने जल्दी, जितने जल्दी हथवा से काटी थे। और रोटी 5 किलो पिसान सानी थे, और मोट मोट एक एक पाव का एक एक लोवा, और 20 रोटी मा वरवा दी थे 5 किलो पिसना। ए तो हमरे घर मा केउ हाथी वाथी नाई है। सुने दखिनैया। अरे ललका जिज्जी कुल सुनी था दादा। चुप रहो रे, तोन्हन से कह दाई कही, कम बोल। कहे दियो भाग जाओ यहाँ से, हम बियाहवे नाई करब। का कहत रे नरदहवा, करबे? नाई कइले तो बड़की माई होबे नाई करी। का करे इतना पूछताछ करत है, जब मन मा डेरात हो बियाहवे नाई होई? अच्छा ठीक है, ढेर नाई पूछब, नाई बैलाई दी बिटिया तो हमार बियाहो नाई होई। हाँ तो समझ से काम लियो, जैसन समझाओ। हाँ। बाऊ सीधी सी बात बताई दो, बिटिया पसंद हो तो और ना पसंद हो तो हमरे लोग का जाके खेते मा धान काटे। सारे दर किसान देखात हैं। बोलो हो, हे, हे, हे। ये बोली था, बोली था, पहिले अपने बिटियावा से पूछो कि तहार बिटियावा हम्मा पसंद करत ही तो हमहू बताई दियब। जा दहिजर पुतवा, तै तो हम्मा पसंद रहे, तही नाई हम्मा पसंद करत है। एक गाना और सुनाई दो तो हम अपने प्यार का इजहार कर देब कि पसंद ही कि नाई। हे आज बुलौले बालिस पटनावा, आज बुलौले बाटिस पटनावा, देवरा ढूंढी चटनावा, देवरा ढूंढी चटनावा। सुनो, बियाहे के बाद एक ठो ईयरफोन दे दिया, ईयरफोन काने मा लगाए के भोजपुरी गाना जब तक ना सुनी तब तक काम हाली ना होत। गजब परी जा जीजी, जवन जवन गाना गावत ही दादा। तो का करबू, जब भोजपुरी जानत ही तो भोजपुरी गावत ही बा। अब जैसन है बहिनी सुने के परी, का करा जाई? तब अगर भोजपुरिया ना गाओ तो नाई चली? तो का सीधी बात, हम भोजपुरी के अलावा दूसर कुछ गाइब नाई। और गरज कहे तो बाऊ बियाह करो, गरज करे ना करो। तना बढ़िया बढ़िया गाना सुनाइस बाबू बिटियावा हमार, तोहरे घाटी नाई फुटा? फुटा फुटा, खूब फुटा। ए हाथी दीहा घोड़ा दीहा, दीहा पैजनिया वही सौतिनिया कना, दिलवा दीहा हम्मै राजा सौतिनिया कना। ई बताओ मुँहा देखउवा का वाला हो? अब चार ठे सखी सहेलर खेतवा मा भेटइहें, कहिहें तोहरे दुल्हा काव दिहिन। दादा बपवा के समनवा शर्मातो नाई ही। हाँ। ये टोला पड़ोसी बनबू, हमरे लोग के मर मदद मा ठाढ़ रहबू कि नाई? अरे काहे नाई ठाढ़ रहब, सौरी वौरी परी तोहरे लोग के तो आइब, हाथ गोड़ खूब बढ़िया मीज दियल करत तेल लगा। भागो बच्चा, तहार बड़की माई लागी हमरे लोग, ई मेरा ना कहो। तो का भा हमरे गाँव मा पतोहियनो के लड़के होत हैं, ससुइयनो के साथ में सौरी परत है। अरे तो होत होई तोहरे गाँव मा अइसन, हमरे गाँव मा नाई होत है दादा। नरदहवा, अरे तोर माई मुँह देखउवा दिहे ही रे, परसवा मा धरे हई, कहूँ तो दी बिटिया, कहूँ तो ना दी, नाई तो कुछ बने बिगड़े तो हम कहूँ बाद मा। दई दे, दई दे बड़की माई, दई दे, नाई हमार बियाहवा होई ना, एका जान लेता है। तो बाऊ यह पसंद बा? अब नहियो पसंद रही तो हाँ करे के परी, नाई रड़ुए रह जा। अरे बड़की माई ना जनते हम आपन कमी जानी था, बम्बई मा कुल लड़के हम कहाँ ऐसे के बियाह करी सारे से। तब अइसन बात है तो कइले रे बाबू। हाँ बड़की माई कइली, कम से कम मेहरारू तो मिल जाई। कौन सलाह होत है हो, जल्दी बताओ। यह सलाह होत है कि बियाहे के राही अइबू कि गौने के? हत तेरी क्या, बियाहे के राही अइबा, भला भा वही भाते भात होई जाई। अब फिर चला माई दादा गवन दिया, तुहूँ गजब हो। गजब जोड़ी लागत है भैया लोग। का लाहो हो, मुँह देखउवा दियो, हाली जाई सखी ओखी देखाई अपने। भैया बिटियावा पसंद ही ना एकदम से? हाँ हाँ बिटियावा तहार पसंद ही, पसंद ना होत ना तो अब तक उठ के भाग लीत। चलो दमाद राम, अब जूमा जू बैठा, डराने रहन। हे सुनो हो हे, तहार नउवा तो अब लेब नाई, काहे से तू हमार मरद बने वाला हो, हमार फोन नंबर लइ लियो। अरे दादा, देखा तेरे ललकी, अरे दादा, ये जिज्जी हम शर्म से पानी पानी होइ जाइत है। हमहूँ। लाओ बोलो नंबरवा। 3000087812। ठीक है, ठीक है, जानी गयन। हाँ, जब हमार याद आई तो यही पर लगाई दियल करो। अब आज तुहें देख लिहन ना, अब आज से बहुते हंसाब। अच्छा तो चली था, मुँह देखउवा अम्मा बप्पा के दई दिहो, जाई था खेते, अब धनवा काटब ना, तो तोहरे सकलिया हंसा हंसा काटब। अरे बाप, बहिनी बपो महतरिया वैसा है। ये दादा ऐसन तो कहूँ नहीं देखा गरे। तो देखो ना जीजी, देखो बाबू हमार बिटिया केतना नीक ही, सिवाय तोहरे का दूसरे का केहू का देखी नहीं। ई नाते तो करी था अम्मा आपके बिटिया से बियाह, ऐसन बिटिया कहूँ नहीं मिली कि पढ़े गई तो स्कूली के लड़के पीछे लाग गए तो पढ़ाई छोड़ दीही, सिलाई सीखे गई तो गुंडा पीछे लाग गई, सिलाई छोड़ दीही। एकर मतलब हम्मे करती एकदम साफ सुथरा बची रही। हाँ भैया, एकदम तुहा करती। एक ठो फिल्मियो गाय देती हूँ। सुनाई दियो, जब लड़कवा कहा था, ओकरे बाद हई परस धरो, यही मा मुँह देखउवा है। ठीक है, तब अंडित पंडित बुलाई के दिन ठेकान धरवाई ली। कहा जाए तो चाह पानी एक दाई और बिटिया बस बनवाई। नहीं कुछ नहीं, कुछ नहीं, इतना कुल खवाई पियाई, ओकरे बाद मा बिटिया देखे का रसम होता है। अब नहीं कुछ सरकी आगे। दादा, घरा में बैठा के तना कुल खवाए रहू, अब ना खवाओ कुछ। दादा, हम तो घिना घिना खाएन है। ए जीजी, चुप रहा, तो सुन ली। गाय दो, गाय दो ठू। हे जब से तू आया हम देखेन सनम, हमरे नींद में रहबो, हमरे चैन में रहबो, हमरे सांस में रहबो, हमरे याद में रहबो। हमहू तुहाया जब से देखेन सनम।